बोला। का हो तिवारी, जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की। और का हाल चाल बा? ठीक है भैया। अरे बहुत जड़ात है हो तिवारी जी। जड़ात तो है। हैं? हाँ। इतना जड़ात है कि आप जौन अटे वो घेरले घूमत है। भाई, वो है घाम है, चला है, चते कपड़ा पहिरबे अब घरे। अच्छा। हाँ, चते अब भाई घाम रहा तो गरमत रहा, काम करत रहे। अच्छा। टेना काटे थोड़ के तापे क्या? टेना का होत है? तापे क्या? तापत है? हाँ, तापत। के जाने तापत है? अरे, घर अब तापत है, अरे, घर। घर अब है? हाँ। टेना काट के लग जात है रोज? हाँ, तापित है। तो का बोए यहाँ खेतवा में? अरे, पियरा है, हाँ। जौ है, गेहूं है, अच्छा। आलू है। हाँ। हाँ, यह सब। यहूँ आलू बोए यहाँ? नहीं, हाँ। घरे में। तो आलू खोदे लागे? अबे नहीं। तो कचालू उचालू बनवावा एक दिन, सब जौन अटे बुलावा सबका, कुछ कीर्तन भजन करावा। तुहू खा के कचालू, हमहू सब खाई। भाई, समय आवे द्या, अबे समय आवे द्या। आलू ये जब खोदी जाए तब? हाँ। कि और कौनो समय? नहीं, आलू ये खोदी है तो बुलाओ तो। अच्छा, भैंसिया दूध वूध देला? हाँ, देत है भैया। कितना देत है? 3-4 लीटर देत है, जैसे अरे, ऐसा बोलत हा जना हम तोसी मांग लेब तोहार दुधवा यार, जौन अटे का लुकवावत हा कि 3 किलो, 4 किलो, 2 किलो, 5 किलो, सही सही बोलन का जाता है जैसे तोहार। खियावा जे वैसे दीन जे, जैसे कम खियावत है? अरे भाई, कहाँ अब हरियर चारा है नहीं भैया। का हो, पुचारा कहती जौन हरियर हरियर कुल देखात है। हरियर चारा है अब नहीं। आजो काल तोहका हरियर चारा नहीं मिलता है। अरे बाजार से 5 किलो पालकी खरीद लइया खवावा, 10 रुपया किलो गोभी यहाँ के लइया खवावा। कहा कहा हरियरी नहीं ना। ये मनई खाए के मिलते रहन, गोभी का भाव है, पालकी का भाव है। पालकी 10 रुपया किलो है, गोभी 10 रुपया किलो है, मूरी 10 रुपया किलो है, सोआ मेथी 15-20 रुपया किलो है। लइ जाए के खूब सोआ मेथी पालकी कच्चे बाल के ससुर जौना मिलाए के दइ दे, अब 5 किलो के बजाय 15 किलो दूध दे। हाँ, दे तो भैया, लेकिन जौन आटे भैया फिर लेकिन लगाया। ओमन पैसवा तो रोज होई चाहिए। आज दुधवा बेचत है, पैसवा का करते हैं? हैं? चला, उनहु खात है। एक टाइम का तो बेचे थे। तो अपने बताया 3 किलो मान लिया दूध देहेस। हमहू खाई 3 किलो दूध कितने बिकान? 150 का। हमहू खाई थे। नहीं, 50-55 का रेट लागा। 50 के 150 के बिकान 3 किलो। हाँ। तो 3 किलो दुधवा के 150 के बिकान, वही में 50 रुपया के लइ ले है पालकिया सालकिया, आ खवाई दे, संझो कहीं 2 किलो और दूध बढ़ाई दे। हाँ, 1400 रुपया के ले दारुआ भैया। दारू? दरुआ। दारू? दरुआ। अच्छा, का होत है ई? ई अवन चना मटर मिला रहा है। तो एस कहा दरुआ, तू दारू कहा था, हम तो कही कि भैंसिया के दारू पियावत है। गत तोहार भरा करे तिवारी जी। दरुआ ले आए, ओका खियावत है 1400 रुपये का, और का खाई है। अच्छा। अब दीत है, वो है, खली है, ओका दीत है। खली? खरी। ऐसे एस कहा यार, हम तो खाई खाली पहलवान का नाम लेत हा। तिवारी जी, आप अरझाए अरझाए के घुमाए घुमाए के बात करत हैं। आय? तिवारी दाऊ हमरे मिल गए रहन भैवा हरे, तो खेती बारी ढेर हाल चाल इनसी बतलावा गहा। हाँ। और सब मौज में आहा? हाँ, मौज में। जमाना बहुत खराब है। हाँ, खराब है। हैं? कलयुग के हिसाब से। कलयुग के हिसाब से। कलयुगवा कुछ बढ़ गया केहू है। कुछ कहे, कहाँ बढ़ गया है? कहाँ बढ़ गया है कलयुगवा? कलयुगवा बढ़ाए दे। का बढ़ाए दे बा? कोनो कुछ करा तो भिंग कइ देत है। के? कलयुगवा। का भिंग होइ गया है? अगर खेते में गेहूं बोए रहा तो का हमार चना होइ गया है? नहीं। गेहूं है भा? गेहूं है भा। तब कलयुगवा काहे दोष देत हा? आम के पेड़ लगाए हा, का उ नीम होइ जात है? नहीं। फिर काहे कलयुगवा दोष देत हा? ई गलत बात जिन करा करा, झूठा प्रचार। हमहन तोही से कलयुगवा झूठ फुरा बोलवावे करत है। फिर कलयुगवा के दोष देहा, आपन दोष न देबे। आपन दोष का दी बतावा? देख लिया तिवारी जी के भैवा हरे, आपन दोष ना दे, कलयुगवा के जेका ना देखत है, ओका दोष देत है। अब इनसे ज्यादा बतलाए होए तो हमहू तोहू पगलाइ जाए होए। सत्य का पताका अब कबो गिर डूबा नहीं ना, सत्य सत्य रहा है। आखिर मान गए, कहा तहाँ सत्य कबो डूबा नहीं। ठीक है, आप सब बहुत बहुत राम राम, जय श्री राम, जय नमस्कार। राम भैया, नमस्कार।